अरे पतोहिया, तैं हियाँ का करत ही रे? कुछ नहीं चाची जी, बस ऐसे मन किया थोड़ा टहलने को, तो और कहाँ जाती, इसलिए घर के पीछे आ गई। देखो दुलहिन, हमसे झूठ बोले जरूरत नाई ही, हम तहार दुख समझित है सब। तू हमसे अपने जीव का हाल कह सकत हो, अपन मन हल्का कइ सकत हो। हम केहू का बतावे न जाबे, इधर के उधर तो हम करते ही नहीं हैं। क्या बताऊं चाची जी, मेरी सास ना मुझे बहुत परेशान करती है और मेरे ससुर जी इतने अच्छे हैं कि क्या बताऊं, पता नहीं कैसे उनके साथ जिंदगी गुजार रहे हैं। अरे दुलहिन, परेशान वहू बाटे, लेकिन अब कहाँ लइ जाए, छोड़ि आवे। अब बियाहवा भा तब तो जानत नहीं रहे कि यही मेर होइहैं, तो अपन अब जब होइगा बियाह गवन तो अपन झलही खे, करबै का करें। वैसे का भा दुलहिन, काहे भागे उ हरामी की हियाँ, बतइबू हम्मे? क्या बताऊं, सुबह 4 बजे उठी और आ गई मेरे पास, बोली कि जाके नहा धो लो, आज कुछ मेहमान आने वाले हैं। तो मैं सोची चलो ठीक है, नहा धो लेती हूँ। इतनी ठंड में मैं 4 बजे गई, नहा धो ली, मतलब तैयार हो गई। उसके बाद पता है क्या हुआ? थोड़ी देर बाद आके बोल रही है कि एक काम करो, वो बर्तन रखा हुआ, चल के धुल लो। अब आप ही बताओ चाची जी, मतलब मैं नहा धो के इतना मेकअप सेकअप करके उसके बाद चलूँ बर्तन धुलूँ, अच्छा लगता है? अरे नाही दुलहिन, यह मेर कहाँ होत है? अरे अपने माज लिहा होती दादा, यह मेर थोड़ो करे के चाही। अरे लेकिन का करबो दुलहिन, जिंदगी का आदत ही उनके दादा। अरे झिनकू बप्पा से मजवा लियत रही बर्तन वर्तन, अपना नहीं माजे वाजे जाती दादा वे। सच्ची बताऊं चाची जी, मेरी तो किस्मत फूट गई झिनकू से शादी करके, मुझे झिनकू से शादी नहीं करना चाहिए था। अरे बच्चा, लड़कवा में थोड़ो कमी है, जौन कमी है तौन बूढ़ा में है। झेल ले 2-4 साल और, ओकरे बाद ज्यादा दिन थोड़ो वे चलिहैं ओलिहैं। अपन फिर ओकरे बाद आराम से रहियो। अब उन्हें खातिर अपन मर्द थोड़ो छोड़ देबू। सुनो झिनकू माई, तू आई हियाँ खड़ी हो, बर्तनवा के माजी? तुम्हें बर्तन माजे कहना है ना, जौन हुआँ भाग गई है जीव लुकवाई के हियाँ खड़ी हो। अरे नाही जीजी, जाते रही पतोहिया, कहत रही कि जाइत है मम्मी जी कहिन बर्तन माजे, जाइत है माजे। सुनो दखिनहा, तुहें लीपे के जरूरत नाई ही, ठीक है? तू जौन भूसा के ऊपर लीपे लागी हो, हम्मे ना तोहे शकल से पता चलत है कि कितना हरामिन हो। हे जीजी, जबनिया संभाल के बोलो, ठीक है? हम तोहार पतोह ना होई कि हमें जौन मन कहे तौन ऐसे कह देबू। हाँ मम्मी जी, जो कहना है मुझे कहो, उनको चाची को क्यों बोल रही हो? उन्होंने क्या किया? 2-4 साल में हियाँ तो हमें सरगे पठवत ही तोहार चाची, तो का करी? तोहरे चाची का आरती उतारी, दुआ दी? एक बात बताई बड़की जीजी, मरो और चाहे जियो, तोहार बसर केहू के साथे न होई। तू अकेल चकेल रहियो, फैलहरे में खाइयो, फैलहरे में फैलियो, ठीक है? यही के नाता तोहार पतोह है, तब से तोहरे ई रहाइश नाई होत है। हरदम खजरी खजुआए करत है, हरदम उसे बजते रहा कि यही में पतोह रखा जात है। अरे दुई मीठ बोली बोलो कि उ रहा, तार मन है कि उ घर छोड़ भाग जाए, उहे चाहत हो तू। हाँ हाँ चाची, आप बिल्कुल सही कह रही हैं। यही ये चाहती हैं कि मैं घर छोड़ के चली जाऊँ, फिर ये आराम से रहें, जैसे मर्जी वैसे खाएं, जैसे मन करे वैसे घूमें, मतलब जैसा इनका मन करे वैसा ये रहें। सुनो बसो माई, अगर तई यहीं रहबे तो का हमें रोक लेबे, ना घूमे उमे देबे? मम्मी जी, अगर आप मेरे पापा का नाम लेके ऐसे बुलाओगी ना, तो मैं भी आपके पापा का नाम लेके बुलाऊंगी, ठीक है? इसलिए तमीज में रह के बात किया करो मुझसे। हाँ हाँ, तोहे तो तमीजिया देखो आगे पीछे झूलत है। मने हम सास होई के चली बनाई और खवाई इन्हें। इनका बाप वहीं से हमें नौकर पठाइन बाटे, ये दहेजिया में लाई है हमें। हम इन्हें कई के देई एक एक थरिया हुरई बैठी के, और का ना मोटाए, और हम काम कई के, कई के ही अपन दिया गलाई। सुनो मम्मी, आप खाती हो थाली भर भर के, मैं नहीं खाती, ठीक है? मैं सुबह अगर चाय के साथ एक ब्रेड खा लेती हूँ तो मैं फिर शाम को ही खाना खाती हूँ, पूरे दिन कुछ नहीं खाती। आप जैसे कि भर भर के थाली खाते रहो, खाते रहो, और उसके ऊपर से समोसा मिल जाए, टिक्की मिल जाए, और वो क्या बोलते हैं, कहीं बोलोगी घर पे चाउमीन बना दो, कहीं मैगी बना दो, ऐसा ऐसा सब बोलती रहती, फरमाइश करती हो, वो सब काम कौन करता है? मैं ही तो करती हूँ। रंडियऊ नहीं कहे, तू हमार खाब निहरबू। मने आज तक सिरजत बनावत हमार दिया गला जात है, मूड़क बार उज्जर होइगा। मने हो देखो, आई ये 2 दिन के तो हमार खाब निहारत ही जुड़त है। अब खात पियत ना होइत, जितना काम परत है उतना काम हम कई पाइत? अब तुहे पड़ जाए उतना काम करे कहिया, न कोनो खून आई जाई जुड़त है। जौन एक काम करे पड़त है तो जुड़त मुँह लुकवावत ही। पूरा दिन उहे लाली लिपस्टिक लगावे में बाझी रहत ही, उहे थोपड़ा सजावत ही। जो कहूँ सुन्नर मुन्नर होती तो न जानी का करती, कहूँ बांदर जैस बाटी। अरे जाए दियो जीजी, काहे पतोहिए बेइज्जत करे डारत हो दादा? अतना सीधी सादी पतोह पाई हो तो तू नाई करती हो, ओकर इज्जत नाई कई पौती हो। इहे कहा है बिलारी के पेटे में घिउ नाई पचत है। सुनो दखिनहा, तू तो बोलबे ना करो, तहार भला यही बाटे कि तू यहीं से चली जाओ, ना अब जवन रिसिया उनके पुतरबे है तो तोहरे पुतई जाई। आ जाओ जा दादा, हमें का लिए दिए खाए, अपन कटौ मरौ सबे, हम तो जाइत है। हाँ हाँ जाओ, फोरे आयु रहा फोरी भयू, फिर अकेल देखाई पड़ी है कहूँ तो फोरे आई के। सुनो जिज्जी, हम केहू घर दुआर नहीं फोरे जाइत, ठीक है? जस करबू ते भरबई करबू अपने, जस करत हू वैसे उहो करत ही, हमें का लिए दिए खाए वैसे, हम का करे भरे अइबे केहू पूत पतुआ। जाओ जाओ चली जाओ यहीं से, मुँह ना खोलवाओ हमार, नहीं बघाई जाबू। वही तो गई, और तू रमेश आई, चली के बर्तन धो, नहीं बघाबू आज, अल्लाह तो उनको कान मनई बनाई देबे। सुनो मम्मी जी, अगर आपने हाथ उठाया मुझ पे तो मैं भी उठाऊंगी, ठीक है? ये जो खा खा के इतना मोटी हो गई हो ना, तुमको आज पतली करके छोड़ूंगी। भैंस कहीं की मोटी। झिनकू हो, ओ झिनकू, अपने माई के रोक लियो ना, अब्बे बताई तो है, अब्बे झोंटवा उखाड़ी डारब तोहरे माई का। अपना जो मन करता है वो बोलती रहती हैं, मैं जैसे बोलती हूँ तुरंत झिनकू, ओ झिनकू। आज तो तहार सारा मस्ती ना झारेन तो कहियो का।